हम सोचे टिकिया चाट चाउमीन खाए के मिले आज, मगर कुछ मिला। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो हम सब जाते हैं घूमे। गुन्नू के पापा से पैसा मांगत है हम लोग, गुन्नू के पापा देत ना बाटे। आप सब कमेंट में बताओ, पैसा देक चाही कि ना है। इनके साथे पूरा काम करीत है, तब वो देक चाही इनका पैसा ना। कै रुपया देबे? आय? सब तोहार पैसा या तोहार खाता है। खाता वाला पैसा। खाता में पैसा है, जा ले ला जा। हाँ, उनका खाता वाला पैसा ना चाहिए, हाँ, उनका हाथे वाला पैसा चाहिए। हाथे वाला, हाथे में हमरे खुद ही नहीं आ रहा था, हम खाता से काम चलाई थे। हाँ, तो तू निकलवाए ला ना, तोरी के नाम का एटीएम पेटीएम ना चलाया हुआ, ठीक बा? हमका खाता में ना, हमका हाथे वाला पैसा दे दे, हम अपन रखे रहब। हाथे वाला पैसा दे दे तो दुल्हन जात हो, अपन कुछ दे दे। उहे तो अम्मा, इतनी तेज से धूप लागत बा, तब तोरे साथे साथे रहित है। इतने तरस कैले एकरा। अबे हमका काव काव खरीदे के बा, हमको बहुत चीज खरीदे के बा। घरे बियाह पड़ा बा, जानत बाटा तबो। पहली बात तो हमका ना, हम जानते ना, तोरे हियाँ बियाह पड़ा। सैंडल खरीदे के बा हमका। निहाद नेवता पान ना, ना, तैयारी पहले न बनाए हैं। नेवता तो मिलबे करे, चाहे 4 दिन पहले मिले, चाहे 4 दिन बाद मिले, का हमहू जानत है। ना, वो 4 दिन बाद वाला सही रहे, जाओ पतरी सतरी बटोर जाओ। ना, भाई, ज्यादा ना बोलबे, हाँ। अब हमका कपड़ा खरीदबा दो तीन ठे, और सैंडल खरीदबा, और पूरा मेकअप वाला सामान खरीदबा, और हमका पैसा देबा। इतना चीज करबे तो फिर जाब। एस तो बहुत तेज तेज तू चलत है, आराम आराम ना चल पउते। तनिक आराम आराम से चला। हमार जौन चाल है, वो चाल चले। चाल कबो कम कैले करा। कहे चला कतौ घुमा दे, तो घुमाओ ना लियाई गए। तोका तरस ना आया हो तुम्हारे ऊपर? तरस। के तो बिना फिर बियाह करे आए, बतावा। का गली गली घुमाओ बिना बियाह करे? हाँ, जे तनी की इधर उधर घुमा दे, तू गली गली घुमावत है, हैं? इहो ना रात के तीसो दिन घरे में बैठे रहे। बाप महतारी के बनाए के खवावा बस, और का बुढ़ा बिना। हाँ, तो बनाए के ना खवावत है का, कुछ हमरो इच्छा ख्वाहिश होत है। बाप महतारी सेवा कर देबू, जान ला तू सब धाम घूम आओ। हाँ, ई मतलब ना बा कि तीसो दिन घरे में रही, हाँ? कौन सेवा ना करत है, सब तो करत है। कतौ लिया चलबे कि ना? सब कट कर दे, निकोरा ना। तो हम पहुँच चुके हैं जहाँ वीडियो शूट करा जाता है। इतनी तेज से धूप बा, बिना क्रीम पाउडर एक सही रहत है। कम से कम जो रियल ब्यूटी रहत हो तो जनात है। क्रीम पाउडर लगे के आवत, इतनी दूर पहुँचत एकदम सब खराब हो जात है घामे घामे। इतनी तेज से धूप बा, गर्मी बा, फिर भी हम सब वीडियो शूट करे निकल चुकी है ही, पहुँच चुकी है ही। आराम से बैठी है अबे और सब आवत बाटे। गुन्नू के पापा मेरे सैर पे सैर करत बाटे इधर से उधर, इनके बैठे रहाइश ना होत कि तो आराम से सोइहैं कि तो इधर उधर घूमिहैं। मैंने कहा शांत से तनिक बैठ जाई ना, तो इनसे शांत से बैठवावत ना। मोबाइल पाई जइहैं और चाहे केहू रहे चाहे ना रहे, इनसे सबसे कोनो मतलब ना रहत इनका। इतना बिजी हो जाइए, चाहे कितना बोले मगर इनके समझ में ना आवत, सुनाबे ना करत जैसे लागत इनका। गुन्नू पापा, ऐसा लागत बा मौन व्रत रखे रहा, इनका बोलती ना निकले। इधर अरहर वरहर पीट के रखा बाटे, वाह, अरहर पीट के रखा बा, भूसा भर के रखा बाटे। गुन्नू पापा हमरे बैठा बाटेन। हवा इतनी तेज चलती है ना, कहा जाए कुछ। बाहर के नजारा देखा, आहा, ई हवा ऐसे ठंडी में बही जाए, मनई का हो जाए, कुछ हो जाए मनई का। अन्ना, अन्ना, छेड़ी बकरी सब बैठी बाटिन, जैसे लूक बहत रहा, इतनी तेज हवा चलती है। तो ये रे, गुन्नू पापा मेरे घुमावे का लिया गए रहन, कहाँ? मार्केट। वो का खरीदे बाटे? भिंडी। या इनके भिंडी में जान बस अतना ही, बिना भिंडी खरीदे बस। बहुत भाव मिली और गए तो भिंडी खरीद के लेके आए। हम सोचे टिकिया चाट चाउमीन खाए के मिले आज, मगर कुछ मिला उला ना है खाए के। भिंडी खरीद के लेके चला है बस लियाई के। बहुत कह सुने लियाऊ गए तो घामे में कलझाड़ डैम बस करिया कई डावत बाटेन घामे में। तो भैया रे, हम सब दीदी के यहाँ आए, अपने बड़की दीदी के यहाँ न्योता। असल में जीजा के पापा एक्सपायर हो गए हैं, तो आज उनके यहाँ कच्ची रही है, तो आए हुए उनके यहाँ हम प्रोग्राम में। तो दोपहर थोड़ा प्रॉब्लम रहा, प्रॉब्लम का रहा, वीडियो शूट होता, टाइम ना रहा, ई बिना ना आ पाए, तो अबहीं शाम के आए हैं। आप सबका दिखावते हैं कैसन का होत बा हियाँ। आप सब इसी ब्लॉग में बना रहा है। गुन्नू, ए गुन्नू, ए गुन्नू, केकरे खिया आए बाटू बट्टे? जा। तो भैया, आप सब देखत हो, मेरे बड़की दीदी की पहुंच चुकी है। इतना सारा गदेला इनके खिया बाटे, बहुत सारा गदेला। ए गुन्नू, दे दे बेटा, पतरी दे दे। नोता खाबे? केकरे खिया आए बाटे? आए? केकरे घरे आए बाटू बिट्टू? भूत, गुन्नू भूत, भूत, भूत। हाँ? का बा सौम्या? हैं? का? भूत। इधर सबके तो इधर रोटी बने के तैयारी हो जात बा। इधर अनुपम जी जायन बैठा बाटे, उनके भायन खड़ा बाटे, मम्मा, उनकी मम्मी, दोनों दीदी रोटी बनावे के तैयारी करत बाटे। चल बाटे रोटी बनवे। और तो खाना उधर बनत बा, आप सब देखबे बहन है, सब्जी चावल। हैं? अमन और गुन्नू खेलत बाटेन दू जने। गुन्नू के लगते ना अब अपने घरे बाटेन कि बुआ किहाँ गदेलन के साथे खेलत हैं। और इधर खाना बनत बाटे, सब्जी, चावल, दाल, चूल्हा बना, रोटी सेके बिना रखा बा, चूल्हा लाइक रखा बा। ए बेटा। तो ये रे, आप देखते हैं इधर वीडियो बनब चालू हो चुका बाटे। जीजा और गुन्नू पापा दो जने सीन काटत बाटे और उधर प्रेम बैठा बाटे। सत्यम भैया कैमरा चलावत बाटे। अब हमारे कुछ सीन ना बा, तो हम सब बैठे हुए का लेके घूमत बाटे सची? अरे, उन्हन खीरा में का रखा है? देखा, हम सब डिजाइन देखो, मॉडल। नए नए मॉडल के खीरा लाए ही। मजे मजे बोला ना, दूर हो जाए। ये देख ले भाई, भैया लोग देखें, इतना अच्छे अच्छे मजे मजे का दे बोले ना। डिजाइन देखा। गंडरा, गंडरा बस। ये वाला सही बा बस। हाँ, वो डिजाइन है, हमरे खीरा के। और का, इतना अच्छा क्यों खेत में ना होता है। रमेश भैया सीन आ चुकी बा, रमेश भैया का बाटन सीन करे। यार, लेट हो तो काट दे भी हो। यार, मोल भाव करे आया है यार, तू जाना हियाँ, उ होइ जा है हींग और जवाइन। यार, हमारा खिरवा देबे, कौन सी बातें करता है? काटत तो वही यार, इस हाल बुलाया गया है यार। कितना दी पहले इनका बतावा यार। बहुत चतुर है यार। खाली विटामिन तो रहबे कर, लेकिन सब समझते ना है, कहीं पैसा लेता है, फील को दे। नमकवा बाबा भाई, ले लपेट ले। यार, का करते ही? लगाउते ही।